देखत हौ ना? ये देखो तो, ये। अरे, ये सार, बताउबो न करबे। सार, ये तो हमार रहे रे। ये नाम करा गुड्डू दादा के। ये गुड्डू दादा बड़ा रुमाल पहरे सारे। ए, ज्यादा रोटी खाई ले। अब वह फैक्ट्री में चल के देखी, एक्को मिला सारे काम धंधा सही से करत है, ना करत। यहाँ समय काम बहुत जोरों से आइ गा, रक्षाबंधन आइ गा बाटे। अरे दादा, कहाँ गई रे जेबवा हमार? कौनो काम धंधा समझिन नाई आवत है। ए कालीन दादा। ए कालीन दादा। क्या हो? तू जौन खेल खेलत है ना, हाँ। छोड़ दे। गुड्डू दादा कब्बे खेल छोड़ दे हैं। तो हम का करी ते? हमका से गुड्डू दादा भेजेन है। हाँ। फैक्ट्री तोरे नाम पे बा ना? फैक्ट्री नाम बा। हाँ। गुड्डू दादा के नाम गुड्डू दादा नाम पे कह दे। इधर सुना, हाँ। गुड्डू दादा जा कह दे, हाँ। और कालीन दादा ना आज के ना होए। ए! समझा? गुड्डू दादा का नाम बहुत चलता है। यहाँ मिर्जापुर, मिर्जापुर की गड्डी तो उखाड़ ना पाए, कुछ समझा नहीं? यह है प्रयागराज, समझा कि नहीं? गुड्डू दादा के राज चलत है। हाँ, तो उनका कह दो, इलाहाबाद प्रयागराज में रहा है, और मिर्जापुर आए कोशिश जिन करी, ठीक है? क्या का बुढ़ाई दाए फड़फड़ाता है, कर आपन वहीं हक दे भाई। मारा सारे में। ए! भाग जा, जाओ, बैठो, यार, यार, यार। आप नहीं। सुना, एक नीचे, नीचे। ना, एको बेर यहाँ जाए ना पउबे। हाँ। ई जौन देखा था ना, एको जाए ना पउबे। तो हमार सहूलियत है, तो उसमें बोल लेता है जौन टीपी टीपी। ना हियाँ चिरई बोले बरे हमसे परमिशन लेत हैं। और वो का कहते हैं, दारू, दारू देवे ना उनका, जौन दारू करा का है। कह दे, एको ट्रक उनका खिए ना जाए। और पैसा जो हमारा बकाया करे, तो उनका दे दे। पैसा भूल जा उनकर। ए, हाँ। हाँ। जवन गाड़ी के ट्रक रुकब राशन के ना, हाँ। कल सुबह आई जाए चाहे। नहीं आए। हाँ? नहीं आए, जा, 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 गुड्डू को भेज दिया, उनको तेरे को उखाड़, उखाड़ ले, जा। चली? चल। जा, जा ना, ये से करो, जा, चल, भेज देवा जाए। जा, जा, हटा। चला, उड़ा दे, कहाँ से देख ले भाई। सारा ना हमका हड़ किया और कालीन दादा के। अरे दादा, समझ आवे। अगर गुड्डू दादा आए मिर्जापुर में, तो समझ ला उनके हम तो फिर दुश्मनी वही रहे पुरानी वाली। दबदबा है और दबदबा रहेगा और दबदबा बना ही रहेगा। हाँ, ये दबदबा कायम रहे और केहू कालीन के एक रोवा ना उखाड़ सकते। आओ इधर। चली तनी फैक्ट्री में देखी का हाल बाटे हुआँ के। अगर अब एको आखर बोले होते ना, इनका ससुर ना तो नंगा के भेजित आज हम इनका। सारे ना आए नाही, कहूँ तो लड़ाई उड़ाई नहीं करे लागे, ये हमका टेंशन होत बाटे। अब इतना बड़ा होइ जाए, मोबाइलो खिनाए, आई जिनका सारे। जय हो। जय जय। का हो? हाँ गुड्डू दादा। का भा? बुढ़वा सार कहत बे। हाँ। कहत ना अपन फैक्ट्री देब। हाँ। ना अपन दारू ट्रक देब। और हम कहे दे दे, ना है गुड्डू दादा बहुत मारी। उ सार हमका मार दे। बहुत मारे, बहुत मार दे हमका बहुत। देखा? का करत रहे तुसे का खाली देखे बरे लग गया रहा का? हमके वो आई चला आई होता। आदेश नहीं था ना आपका। हाँ। यार, इस सब में आदेश न देखा करा, समझा? जेकर मुँह देखा खराब, ओका उड़ाई देवा करा, और जे तोसे तीन पाँच करा, ओका उड़ाई देवा करा। ठीक है? जैसे तोहार आज्ञा मिले, वैसे काम आज बाद, हाँ, जे तोसे ऊँची आवाज बोले, हाँ। ओका ऊँचा पहुँचा दे ऊपर। ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। दुनो सुन ले, हाँ, पहुँचा देबा। ठीक है? हाँ। अच्छा, तू गाड़ी लेके आ, चली देखी कालीन के लगे हो। गाड़ी लेके आई? हाँ, गाड़ी निकाल, गाड़ी लेके आओ। हाँ। गाड़ी लेके आओ तो। अरे बंदूकिया इनका गड़िया कैसे लेके हुआ भाई? इनका गाड़ी उगड़ी कैसे बाहर हिले तुम लगा से? दा। देखा, दगाया जिन, आराम से रखे। अच्छा, धरी, धरी पकड़ी। हाँ। बहुत मारे दादा हमका। मारे से? बहुत मारे। अरे तू का करा, तू सिंगल हड्डी लगी, बरे कहा तही खाए पिए जा ससुर। हाँ, पता न का करत, खाता है यही नाही, सुखान जाते नेनुआ जैसे। तब वो फैक्ट्री कैसे होए वो? अरे फैक्ट्रिया अब हम ले अपने दम पे, अब उनकर बबुओ न बचाई पाई है। ओकर बाबू मर गया है? मर गया हो चाहे जियत होए, ठीक है? हाँ, हाँ। अब गाँव में जितना लोग हैं, हाँ। सबके सामने दबदबा रहाई चाहे। हाँ, लेकिन वो हमार दबदबा रही और हमेशा बना रही और हमेशा रही दबदबा। ठीक है। हाँ, भाई, आई, भाई। गाड़ी आई गई? गाड़ी आई। चला। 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 चला, आओ तो सुना। हाँ। और अगर तीन पाँच करही, हाँ। हमार इशारा करते में उड़ाई दीजिए। हाँ, ठीक है? भगवान प्यारा कर दे। चला। चल, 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 चला। आवा। रुक बा। भगा जाता नहीं। बैठा, बैठा दादा। इधर सुना। हाँ। चला। अब बिना मारे नाही आवे बाटे, समझा? अरे चला तू चलबा, पहले बंदूक का उड़ाए के आवत। उड़ाई दे, उड़ाई दे, बिना उड़ाए छोड़ब ना। आज कालीन दादा के उड़ावे के बाटे पूरा, ठीक है? और उड़ाई दे। फैक्ट्री उनका लेके है। अरे मिल ले, कहाँ रहन दादा? अरे, हाँ? गाड़ी रोक, गाड़ी रोक। लगाओ गाड़ी पे। ई बैठा रहा। ए, कालीन दादा। कहाँ गा? कहाँ रहनी? ई बैठा रही। ये रहनी? हाँ। कहाँ का सर? अब पता नहीं कहाँ गए। हाँ? कहाँ गए? ई बैठा रहा। 1.5 के लागत पे। कब तक के बिल्ली में छुप के रही है? इन जौने दिन बिल्ली में से निकलेन, उहन मुड़िया थे मसक दे और सारी प्रॉपर्टी, सारी जायदाद। जौने दिन पाओ ने, ठोक दे। और ठोक दी है। आदेश मिल गयो हमें। हाँ, पूरा आदेश है तो ऐसे के। और जो सुना, हाँ। गाड़ी जा घरे लगावा। हाँ। और वो जौन ओकर पतोहिया बा ददवा के, हाँ, हाँ। कालीन दादा के, हाँ। ओकरे लगे चला। ठीक। ठीक है? ओकरे लगे चला, कुछ न कुछ जरूर सबूत बताए। ठीक। घरे में सब एक जैसे ना रहते, दुश्मनों रहतिन घरा में का। ठीक है? अब तू गाड़ी लगावा। चला, घरे गाड़ी पहुंचाई दी तब आई। तो हाँ, हाँ। तू जा, हमें आवाज सुधराओ जा। नहीं, गाड़ी चला, पहले घरे खड़ी करा। हाँ। और वहां से तब चला जाए पैदल। चला। पकड़ चल, ए, बंदूक ले। हाँ, चला। चालू करा। तो सुना, एकौ जने के छोड़े ना बा। कुल एगो और गांव में, शहर में दबदबा रहा चाहे। हाँ। ठीक है? दबदबा रहेगा। हाँ, अच्छा। दबदबा बना रही। हाँ। अरे यार, रुक जो, चल, चालू कर। रुका अब, हाँ। चल, हाँ। चला। बैठ, चल। सुना? हाँ, दादा। देखा, एक बात कहे। हाँ, कहा। देखा, घरे में सब एक जैसे ना रहते। हाँ। घरे में केहू दुश्मनो रहत है। हाँ। हाँ, हाँ। हमार कहा चला माना। हाँ। पतोहिया के लगे। ओकर पतोही तो देले, पतोही लगे चला। हाँ। ठीक है? और सुने ही ना? हाँ। पतोहिया गजब है। कैसा है? एकदम वही है का? हाँ, छिनरा ही एकदम। बहुत दलित आदमी बाटा है। ये बस सारे आगे ना पड़ पावत बेचारे के। ऐसे करा। हाँ। एका छोड़ दे, हम दोनों दो जने चली। नहीं। हाँ। साथे चलबे। अच्छा। साथे चलबे, सही रहे, कुछ कुछ सर कामे ना आई जाए। हाँ, हम चलब। कुछ न कुछ कामे ना आई जाए, चला। ऐसे न होए, उल्टा हम ही लोग मार खाई लागी। नहीं, बे, कुछ कुछ करे कुछ ना, चल। हाँ, चला। चल। अगर कुछ करे तो ही उड़ाई दे। हाँ, चला। अब चला, चला, चला। इधर सुना। हाँ। हाँ। देखा। हाँ। दबदबा बा, अब हाँ। दबदबा रही, दबदबा बना रही। हाँ। हम है इलाहाबादी, केहू के न डरीला बाप से, जौन कुछ होई जाए, थाम लेब हम। हाँ। कुछ गाना न सुनाबे तन्ने? आज जेल होई, कल बेल होई, परसों से फिर उहे खेल होई। आज जेल होई, कल बेल होई, परसों से उहे खेल होई। चला, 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 चल दे, चला। चला यार, तो ठोकिन देब हम। हाँ। हाँ। और दबदबा, हाँ, और वो दबदबा रहेगा। चला, चला। हाँ, चला। हाँ, और जेल बेल के टेंशन नाही बाटे, हाँ। ठीक है? हाँ। हाँ, समझा? भाई, हमका चाय दे यार, मेरे बहुत कोला लगी बा। हाँ, हाँ। कसम से कहा कही, इतना गोली दागब, इतना गोली दागब ना, केहू के बाप से न डरब। चला, हाँ, हाँ। सुन ना। चला। चला। हम ना दूसरा अपन परी रहा, हमसे झगड़ा करा कोई। चल, चल। या लागत बैठे हो इनते। मालिक। हाँ? हाँ। ए, कहाँ रे कबा? अरे सरदार, ओकर पेट पिरात रहे, भाग गो टट्टी करे। तुहाई सारे जो कहूँ मार झगड़ा लड़ाई करे होत है, तो तोहार से क्यों कुल्ला लग जाए, तो टट्टी तो खाना भुखासा लग जाए, तो ये करत से। हम ले नहीं पता, हमें दे गो। ए, क्या है तू सब पहले बताओ। क्या है? हाँ। ये गुंडाई ना चले, खड़ी हो, खड़ी हो पहले। हाँ भाई, गुड्डू दादा। राज वाले, बताओ रे, कुल हमें बताओ भाई का? ये हमार घर हम चाहे जैसे बैठी। कैसे बैठी? हाँ, हमार घर हम चाहे जैसे बैठी। टांग नीचे। ना नीचे करो। इज्जत से, इज्जत से बात कर, इज्जत से। तू हमसे इज्जत करा, केकर पतो हो जान दे। केकर? कालीन दादा पतो। हाँ, तो हमका पता कालीन दादा को, उन्होंने कहा, कहाँ है उन? पलायन गन फैक्ट्री में। उनका कह दू, ठीक है, जो गुड्डू दादा आए रहे, जो ट्रक है दारू वाला, हाँ। ओका कही वापसी कर दे, और फैक्ट्री नाम कर दे। ठीक है, जो पैसा लिया है, ओका कही कर दे, हाँ। ना जी, देखा था ना? अरे, अरे, सार, बताओ कौन करबे? सारे ये तो तुम हमार रहे रे। ये नाम करा गुड्डू दादा के। ये गुड्डू दादा बड़ा रुमाल पहरे। ए, ए, ज्यादा ना। अरे, यहाँ लुंगी, यहाँ चड्डी, यहाँ क्यों फट गई, क्यों खट गया? का हुआ रे, क्या? अब सही है ना? आवाज नीचे की बात कर। आवाज नीचे? हाँ, ये मार घर है, आवाज नीचे की। कैसे नीचे? आवाज नीचे की। हाँ। बैठ जा। हाँ। ए, ज्यादा ना, ना उड़ा दे कपड़ो ये। घुसेड़ दी का सरदार? हाँ? घुसेड़ दी का? ना, ना, ये ऐसे ना, इधर सुन। हाँ। गुड्डू दादा को, अपने काली दादा को आए हम। काली दादा? तब तो बुलाओ तो मजा आ जाता है ये। बुलावा, बुलावा, माथा में संकट बा। देखा तो उन्हें कितना पसीना, हसीना फेंकत बा। ई हसीना देख के पसीना फेंकत बाटे। हाँ। ऐसा हसीना कबो देखे नाहीं रहे। हमार दिमाग जिन खराब करे, भौजी, मेरे माई बहन जाना हो। माई बहन? हो का? कैसे? अच्छा, तो बतावा। हम लोग का करी? ना, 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 इनसे पूछा, तू वो अपने ससुरे में, नैहरे में? ससुरे में। ससुरे में हो ना? हाँ। तो तोहार उ सास भई, तोहार माई भई। इनका बहिन कहाँ से भई? हाँ, वो पूछा। हमारे मनसेधू माई, हमार माई। हाँ। हाँ। हमारे मनसेधू बहन, हमार बहन। हाँ, अच्छा, तार मतलब माई बहन होई है। हाँ। तो माई बहन के कह दई हम। ए, अरे, ठंडा जे, ठंडा जे। हाँ, ठंडा जे। हाँ, कुछ नहीं। एकरे मनसेधू बहन, एकर कैसे बहन लग जाए? तो वहाँ पूछा था, एकर माई बहन, एकर कह दे का? का रे? ते हमारे स्किन टच में काहे मारे? हमारे दुआरे हमसे कर दे तू। इधर सुन। हमरे गुड्डू दादा के देख टच फूट गया। इधर सुना। हाँ। अगर यह हमारी इलाहाबाद होते ना, जब तू खड़ी हो ना, उल्टा घसीट के लाई गया। हाँ, समझो नहीं। हाँ, तो मिर्जापुर में तो कुछ ना चले, एक दिन मिर्जापुर गद्दी हम लेबै। खाली कहाँ? प्रयागराज के बॉर्डर पे आइए बस, प्रयागराज के बॉर्डर पे। ए, एक ले चल, चल एक इलाहाबाद। ए, चल, चल मिर्जापुर से चल, इलाहाबाद चल।